वीडियो देखे वाले सभी दर्शक भैया बहिनी, आप लोगन का सबसे पहिले हमरी यानी कि मोटका जीजी और ललका की तरफ से आप लोग का रक्षाबंधन के हार्दिक हार्दिक बधाई। भैया बहिनी, आज के वीडियो बहुत ही स्पेशल बाटे और रक्षाबंधन स्पेशल वीडियो बा। हाँ तो बहिनी, आज के रक्षाबंधन वाला वीडियो बहुत ही स्पेशल हुए वाला बाटे, बहुत ही मजेदार कॉमेडी बा। तो आप लोग रक्षाबंधन वाली कॉमेडी देखे में ना भूला जाए। अब बिना देर करे बहिनी, वीडियो का शुरू करा जाए और लास्ट तक देखा जाए, तबे मजा मिले। हाँ बहिनी, अगर वीडियो का लाइक ना करे हुआ तो पहले फटाक से लाइक कर दे वीडियो का, और चैनल का, अगर आप लोग हमरे चैनल पर नया होइए तो चैनल का हाली से सब्सक्राइब कर लिया जाए। ए भैया बहिनी, आप लोगन कमेंटवा में लिख के जरूर बतावा जाए कि आप लोग का हमरे सबके रक्षाबंधन वाली वीडियो कैसन लाग। चला बहिनी, वीडियो का शुरू करा जाए और मनोरंजन लिया जाए। ए बेटवा, हम का कहत रहेन कि जाते अपने बहिनिया के लियाए लउत्या, रक्षाबंधन वाला चान बाटे। अब आखिर अब कहाँ कई रोज बची न बाटे, परसों में होबे करे रखिया। जा आज लियाए आवा, अपन रहिहैं दो चार दिन ले, तो फिर वही लागे राखी वाखी मनाए के फिर चली रहिहैं। हाँ अम्मा, उहे तो हमहू कहत रहेन, एक हफ्ता पहिले न कहत रहेन, हाँ तो कि जाई दीदी के लियाए आई। दीदी उदी चली अइहैं तो घरा भरा रहे बढ़िया। अब कहाँ केतना दिन रुकबे करत ही, राखी बांध लइहैं, बांध के तो के चली रहिहैं। अपन दो चार रोज पहिले बुलाए रहबे तब तो भले रहे, जान लिया, कुछ दिन ले टाइम बिता लइहैं अपने घरे। तो का कहती है अम्मा, आज आने जाई कि बिहान? अरे भैया, का बिहान परसों जाबा, जाए खोए तब आज जा, परसों राखी होबे करे। हमार बड़की बिटिया फोनवा करे रही, पूछत रही भैया कहिया आवत है। ये जेठानियो, जब हम अपनी बिटिया का आने कही थी तो यनहू तुरंत तैयार हो जइहैं कि हमरे बिटिया के लेहे आवा। अब हम ना मुँह खोले हुई तो यनहू ना मुँह खोलती कि हाँ जा हमरे बिटिया का आनी लावा। इनकी बिटिया मोटकी का देखे तो हमार देहिया जरी जात है। का भा माई, का कहत है बहिनी के लावे का? अरे नाहीं भैया, हम कहत रहेन जैसे अपने बहिनिया के लाया वैसे हमरी बिटिया के लेहे आया। हमरी बिटिया के बहुत पटियाइती करत हैं जेठानियो। हमरे बेटवा के जीव का लाग रही हैं, जब हमरी बिटिया के लावे जाए तो कहिहैं हमरी बिटिया के लेहे आया वैसे साथ आवे। तुरंत मुँह बाई हैं। फिर ठीक बा माई, दीदी के लगा फोनवा कइ दिया, कइ दिया तैयार रहिहैं, अब दोपहरिया में लइ आउब हम दोनों जनी का। हाँ हाँ ठीक बा भैया, अब फोनवा कइ दिए भाई। अब वैसे तो अम्मा कहत रही कि अब की मोटकी नंद का ना बुलाउबे, अतः जौन बाटे कि जेठानी की बिटिया का बुलावे की तहाँ हुंकारी भरत है कि हाँ हाँ जा भैया लइ आवा। अपनी बहिन बिटिया के वाइनिन पठाइन नाहीं पावत है, ये जौन बाटे जेठानी के बिटिया का बुलावे के ताई कहती है, जा वनहू का आनी लावा। जा जेठानी के बिटिया का आनी के लइके आवा, त फिर राखी बांधे, फिर वनहू के नियागाचार दिए के परे, फिर तब के नियागाचारी ले लइहैं, फिर वनका पहुँचावे हो जा बहिनी। अब जब इनके भाई साई नाहीं है, तो का हमरे सब ठेका ले है केहू के? है ना है तो। मनई अपने बहिन बिटिया का आनिन नाहीं पावत है, आनिन पठाइन नाहीं पावत है, चला ये दूसरे का ठेका लिए। आपन नंदी नंदा महुसिया लिए, यह बहुत बाटे। अब का बताई, हमरे मर्दे में कमी बाटे और बूढ़ा में कमी थोड़ा बाय। भाई सामने वनहू बैठी है जेठानी, तो कैसे मन मुँह खोली दिए? ना करता तो नाहीं बनत है मुँह के सामने। यनका नाहीं जनाए परत है, यनके नाहीं समझे में आवत कि खाली जाई अपने बहिन का लियाए लाई और रक्षाबंधन मनाए ली, अपन नियागाचार दिए फायदा रहे, ज्यादा दिए का ना पारे, अकेले रहिहैं तो। अब लेकिन तो इनसे क्या कहा, क्या कहा राजा, दकाओ, दकाओ। ए मालकिन, एक काम करा, हमार उजरका बुशर्ट जवन बाटे, उजरका बुशर्ट और करियवा पैंट, जाके तू हाली हाली प्रेस कर दिया तो लाइटिया बाय। हाँ, ना तो लाइटिया चली जाता तो गड़बड़ होइ जाए काम। हमहू खाना वाना खा ली, हाली से नहाए धोए के रेडी होइ जाए। हाँ, हाँ, काहे ना, अब जात है प्रेस कइ देबे। तू खाना हाली हाली खाई लिया, अपन तैयारी करा जाए, अपने बहिन का लियाए लाया। खाना पहिले हाली हाली खाई लिया, पुड़िया टाइट होइ जात बे। हाँ, हाँ, मालकिन खात है। हेलो, हाँ दीदी, हाँ दीदी, हाँ हम झिनको बोलत है, झिनको। हेलो, हेलो, दीदी, नेटवर्क का नहीं, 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 हेलो। हाँ, अबहीं का आवा नेटवर्क का, हाँ दीदी, ठीक है, हाँ। नमस्ते, नमस्ते। अरे दीदी, कहत रहे नहाए धोए के हाली से तैयार होइ जा, आवत है तुहका लियावे। हाँ, हाँ, हम तो खाए वाही, तुहू खाए वाही लिया, और तैयार हुआ हाली हाली फटाक फटाक। हाँ दीदी, परसों में रक्षाबंधनवा बाटे, तोरे से पहिले से अउबे नाहीं करतू, हम सोचन जाई आनी लाई हमहिन। अब दुइ दिन पहिले आए रहबू तब जान लिया भले बाटे, हाँ, अपने घर भर जाए, अपन हँसी खुशी रहा जाए कुछ दिन ले। हाँ, हाँ दीदी, हाँ, बड़की अम्मा कहत रहिन कि जाए आनी लावा। वैसे राते अपनी छोटकी बहिनिया के लावा, वैसे तुहूँ के लेहे आउब। हाँ, हाँ, छोटकी बहिनिया से बोले है, उ तो तैयार होइके बैठी बा, बस तोहिन का देर बाय। हाली से तुहूँ तैयार होइ जा फटाक से। और सब दोपहर वाले 12-1 बजे ले पहुँच जाबे, हाली से तैयार रहा। हाँ, हाँ, चला ठीक बा, रखत है फिर, हैं? हाँ, नमस्ते दीदी, नमस्ते। अब दीदी के लागे फोन कइ दिया, दोनों जनी तैयार होइ जाए। अब आधा एक घंटा में हमहू पहुँचबे। जाई देखी मालकिन हमार कपड़ा वपड़ा प्रेस करे हैं कि नाहीं। प्रेस करे हुआ तो हमहू हाली से तैयार होइ जाई, पहिर वहिर के निखरी। हाँ, तो बढ़िया खुशी का बात है, दीदी उदी आइ जइहैं, बढ़िया मजे से खेला कूदा जाए। जाई देखी हाली हाली हमहू तैयार होइ जाए, निखरी हाली। अरे सासू अम्मा तो हियाँ बैठी है, हाँ, हम तोका हुआँ सरियवा वरियवा में हेरत रहे हैं। ना लिया अम्मा, चहिया सराय वाला बाटे, कब से हेरत हेरत। ला दुलहिन लावा पी ले। ना लिया अम्मा, हाली से पी लिया, नहीं सराय जाए अब। अरे दुलहिनिया, हमार जेठान कहाँ गई? तोर बड़की सासू अम्मा। चाय वाय ढकवालिन कुछ कि नाहीं अबहीं? हाँ, हाँ, अम्मा ढकवालिन, जम के खूब ढकवालिन। चाय पीन, नाश्ता करिन, अपन खाई पी लिहिन, कहूँ दरी दरी छुछुआती होइहैं। वैसे अम्मा एक ठो बात कही, बुरा ना माने मोला। कवन बात दुलहिनिया? हे अम्मा, तोहार बात ना माछी के पाद या, माछी के पाद, हाँ। तू कहत ही कुछ और, और करत ही कुछ और। हाँ? का भा दुलहिनिया, का भा? ये तै काहे कहत है? ये तै कौन बोली बोलत है? हमारे बात में माछी का पाद। का भवा, का करेन हम? ओहो अम्मा, भाई चार छरुआ पहिले हुआ त बाटे। जौन बाटे कहत रहे कि अबकी जेठानी की बिटिया का नाहीं आने के पठाउब अपने बेटवा का। कहत रहे चाहे बियाह परे, चाहे आर्टी पार्टी परे, चाहे होली दिवाली परे, चाहे रक्षाबंधन परे, अपने बेटवा का ना भेजब। आ तवन आज भिनौखै कहत है कि जा अपने बड़की बिटिया का आनी लावा, जेठानी की बिटिया का। काल तो बड़की सासू अम्मा बोल दीन मुँह पे कि भैया जब जाता है अपने बहिनिया का आने, तो वैसे अपने बड़की दीदी का आनी लाया। तब तो सासू अम्मा तो मुँह नाहीं खोले एक्को दाईं कि नाहीं खाली अपने बहिनिया का लइके आया, जौन बाटे बड़की बहिन का ना लइके आया। काहे ना कहूँ अम्मा ही तो कुछ। अरे त का करी आखिर पतोहिया, का करी? अपनी बड़की जेठनिया का नजर में गिर जाई, अपने बेटा के नजर में गिर जाई, कहि दी कि अपनी बहिनिया का ना लावा। अब आखिर हम कैसे कहि दी कि जेठानी की बिटिया का ना लावा, खाली अपनी बहिन के लइके आवा? आखिर दुलहिनिया तो तै अपने सामने अपने आँखी से देखत जानती है। हमार बेटौना तो वैसे बा, वही में तो सगरो कमियाँ बा। उ हमारी बिटिया ज्यादा हमारे जेठानी की बिटिया का मानत है, तब का भला काहे ना लावे जाए? तो मान लिया हम जेठनिया के सामने अपने बेटौना के सामने में बोल देहे होतन, तो हमार मुँह पदनी ना हो जात वही लागे, जमीन हा कह दिया तो बोले लागत कुछ तो। अरे दुलहिन, थोड़ी के दिमाग लगाए के, थोड़ी के होशियार से काम करा जात है। हाँ, एक तो जेठ जी रहे हमारे सबके खोपड़ी पे, बिटिया का भार छोड़ के चला गए अपना, तो जवन करे धरे के बा हमरे सब बचा है, हमरे सब करी धरी कुली। अरे सासू अम्मा, बड़की सासू अम्मा के बात ही छोड़ा, उनके सबके भार तो ढोहिन का पारे अब जब सिर पे पारा बाटे तो। अब वैसे भी उनका कहाँ कई साल तक ले जिए के बा, 4-6 साल में ट्यां ट्यां फुस हो जाई हमारी मोरी का। अब जहुली का जिंदी है भाई, जैसे चलत बा वैसे चलावा, कौन खान पार करा हो माई। अच्छा अब कुल बात छोड़ा हटावा बड़की अम्मा। हे माई, अब तू खाली इतना बतावा कि उनके बिटिया का ना आवे कि कौन प्लान लगावा जाए, कौन दिमाग लगावा जाए कि उनके बिटिया ना आए पावे। हाँ दुलहिन, हमारे लगे एक उपाय बा। अब जब हमार बेटवा आए पैसा मांगे, जब जाए लागे, तो फिर पैसा मांगबे करे, तो फिर हम वही लागे बताए देब, कह देब कि जात है तो खाली अपनी बहिन का लइके आया, जेठान की बिटिया का लावे कौनो जरूरत नहीं है। कौनो खान बहाना मारी देबे, कह देबे कि फोन करे रही तहार बड़की बहिनिया, आ कहा दिलेन कि अबही हमका मौका नहीं ना, आ अपन खाली रखिया के दिन आए अउबे, अबही हमारे घरे काम बाटे। अरे अम्मा, ऐसे कहबो त माने जइहैं, हैं? कहूँ फोनवा लगा के पूछे न लागे कि का भवा दीदी, काहे नहीं अउबू? माई, अगर मान लिया फोनवा कइ दिया अपने दीदी के लगा, तब का हुए? अरे दुलहिन, ऐसे कैसे फोन लगाए देंगे? हम हई ना, हम ही ना कह दे दूर तक फोनवा न लगावे दिया भाई। मलकिन, अरे ए मलकिन, कहाँ गइउ? अरे मलकिन, तू हियाँ है हो, कब से हियरत है तुमका। हाँ, वही मार मलकिन, मलकिन रटे यहाँ। अरे मलकिन, पूछत रहन, हमार कपड़ा पिरस कइके धरे यहाँ, कहाँ धरे यहाँ, बतावा, हाली से पहिन जाई। हाँ, कपड़वा परेस कइके धरे त है, वही बेडा पे। चला देखा कहाँ परेस कइके धरे, हलावा हमका दिया, हम पहिरी। अमाई तहु ला पैसा वैसा दे कुछ भाड़ा केरावा, अब मीठा पानी तो कुछ ले जाए के परे दीदी खिया। ए बेटवा, दोनों बहिन का ना, खाली तोहरे छोटकी बहिन का लावे जाए के बाटे। जन बाटे तोहर बड़की दीदी ना आई है। लेकिन वो कहे अम्मा, फोनवा तो करे रहन दीदी के लगा, कहीं ठीक बा, तैयार हुआ था ही। अरे भैया, वही 10-15 मिनट हुआ त बाटे, तोहर बड़की दीदी फोनवा करे रहिन हमारे लगा, कहीं जान बाटे कि हमारे धान निरावा जाता बाटे, अबही हमका मौका ना, हमारे बड़ी काम बाटे, अब राखी के दिन अउबे। जा अपने छोटकी बहिन का लाए आवा फिर। अबहीं तो हम 1 घंटा पहले दीदी के लगा फोनवा लगाए रहन, त कहिन हाँ ठीक बा, तैयार हुआ था, आवा। का भवा? लाओ दीदी के लगा फोनवा फिर से लगाई था, पूछी काहे ना आवती हैं। अरे भैया, फोन वोन का लगाउबा? का तुमका हमारे बात के विश्वास नहीं ना का? ए के जान तोहरे लगा फोनवा करे हुए तो अपने सासू माई से ना पूछे हुई हैं कि जाए कि नहीं। फिर जब तैयार वैयार हो गए हुए तो उनके सासू माई जान बाहर मिनहा कह दिए हुए कि अबहीं धान वान निरवा ले, तब वही लागे जाए, अपन राखी वाखी बांध के चली आए, राखी के दिन जाए। अब के जान काम हुए तब बता मिनहा कह देबा, नहीं तो कहती नहीं कि तैयार हुआ था भैया आवा। अरे भैया के जान मन का बूढ़ा मिनहा कह दे हुए, ना आवे दे हुए तो का तू जबरदस्ती करबा का? हाँ माई तो सही कहते, अब हम ही का कह सकी थी। अब भाई सास पतोह के बात बाई ना, ना आवे दे हुए, मिनहा कह दे हुए। तो ठीक है भाई, अपन धान वान निरा लेइहैं तब अउबे करिहैं रक्षाबंधन का। लेकिन बड़की दीदी ना आवत के हमार मन उदास होइगा, हमका बिल्कुल ना अच्छा लागत बा। अरे अम्मा ना छोटा ना करा, अब कहाँ केतना दिन रहिन गवा बा, परसों राखी हुआ बा करे, आज ना आई, बिहान ना आई, परसों तो अउबे करिहैं, वहमा का उबे। हाँ दुलहिन ठीक है कहती है कि जाना परसों अउबे करे, नहीं तो हो सके तो बिहाने के जाना में काम वाम हो जाए तो। लेकिन हमार बड़की दीदी ना आवत है, हमका नीक ना लागे, दोनों जनी होतिन तो बढ़िया रहत। लेकिन बड़की दीदी आवत त बात कुछ अलगे रहत। चला कौनो बात ना ना, वैसे दुलहिन हमार कपड़वा कहाँ पिरस कइके धरे, हलावा दिया पहिरी। जाई लाई आई, छोटकिन बहिनिया का लाई आई। हाँ, हाँ, ठीक है बा, चला कपड़ा पिरस कइके धरे है, चला दी। आओ, चला दिया। दिया खी थी मोटा का कैसे आवत है, हमार बिटिया ना आए पावत है, ये पहले से तैयारी बनाए रहा थी। चाहे फगुआ हुए, चाहे पंचमी हुए, चाहे होली हुए, चाहे दिवाली हुए, चाहे रक्षाबंधन हुए, सबसे पहले ये नहीं मोटका छरछरान रहा थी। बस, बस, बहुत होइगा, बहुत लियायन पठायन, अब ना पठावे जाबे। आ चाही आवे या चाही नहीं आवे, हम केहू ठेका थोड़ा ना लेहे हैं, यहाँ ना है तो अपने बिटिया का आने पठाई है ना, जेठानियों के बिटिया का जाई पठाई आने के ताई। जैसे लागत बा जिंदगी अब हम ही ठेका लेहे रही इनके सब के। उनके भाई तो भाई नहीं, हमारे बेटवा का भाई बने हैं भाई। अब बस कौनो काम रहे, गोहूँ धान काटे के रहे, बैठावे के रहे, तब बलाउब त ना अइहैं। अब राखी आए बा त अपन डोरा डंडी उठा के लइके चली अइहैं, राखी बांध दइहैं, बढ़िया महंगी महंगी साड़ी मांगी लइहैं। जब नियत चार खूब करियरे पाई जइहैं त निकाल लइहैं आराम से। बहुत है आने न पठायन, अब तो ना पठाउब अपने बेटा का आने की ताई। देखी तो कैसे आवत ही मटकवे। ऐसे जैसे अबकी बहाना मार दिया ना, ऐसे रोजे बहाना मार दिया कुछ ना कुछ। हाँ, देखी तिनका मटका के लइके आवत है। देखी त रखिया को दिना हम इनहा कह दिया, बहाना बनाई दिया अपने बेटवा से, कह दिया कि उनके घरे काम बा, यही बा, वही बा, बस छुट्टी। अम्मा नमस्ते, काकी नमस्ते, भैया भौजी नमस्ते, सबका नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते। और बतावा काकी, भले रही हो? तबियत पानी सब ठीक बाई ना? हाँ हाँ बिटिया, तबियत पानी सब ठीक है बाटे। तुमका देख लिहन ना तो और हमार जियरा हरियर होइगा। चला ठीक बा, हमारी हरियर रहन का चाही। वैसे बड़की अम्मा, दीदी का भवा, का करे ना आइन? कौन उनका मार भारी टहला अटकी गवा बाटे? बस तो हर साल ये रखिया का एक दिन दुई दिन पहले चली आवत रही, अब की काहे ना आई? अरे बहिनी, रहा हुए कौनो काम, बूढ़ा फोन करे रही हमरे लगा, कहिन कि हमरे घरे काम बाटे, अब आए ना पइहैं, अब रखिया के दिन अइहैं। रहा हुए बहिनी कौनो अर्जेंट काम, तब बता ना आए। हाँ बड़की अम्मा, फोनवा हमरे लगा दीदी करे रही, कहिन कि हम आए ना पउबे, बाद में आउब। हाँ रे बहिनी, बड़की दीदी ना आइन, कम अच्छा लागत बा। बड़की दीदी आए होतिन त मजा कुछ औरे रहत। हाँ भैया, तू सही कहत है, हमहू को ना अच्छा लागत बा। दीदी अउतिन रहतिन त सथवा सथवा रहा जात, तिनची अपने सखी सहेली से मिल लिया जात, काकी चाची खिया चले जावा जात। जाए तो हम अकेले चले जाबे, लेकिन बड़की दीदी रहतिन तब कुछ बात ही अलग ही रहत है। आज नंदरानी तुहूँ का जानी का अउते भर में दीदी दीदी करे लगी है, नहीं तो। अरे आज ना आई, बिहान अइहैं, बिहान नहीं है तो परसों अइहैं, रखिया करो जवा। रहा हुए कौनो काम, ना आ पाए हुइहैं, मिनहा कह दीन। कौनो का कहूँ भागे जाती हैं, नहीं, अब रखिया के दिन तो अउबे करे, अपन मिल भेंट लिहो जाता ना भेंट खोए। अब रहा हुए काम, उनके सासू ना आवे दे हुइहैं, तो का अपने मन से चली अइहैं? अब तो भाई उनके शादी बियाह होई गवा, जौन उनके बूढ़ा कहिहैं वही हिसाब से चले के परे ना। हाँ भौजी सही कहत है, अब आखिर शादी बियाह होई गवा तो बूढ़ा बूढ़ा कहे तो मानहिन के परे, जौन कहिहैं उहे करे के परे। वैसे दीदी आ जाए होतिन तो और अच्छा लागत। अच्छा ये बहिनी, मिठाइया खाए के पनिया वनिया पी लिया तू, दीदी दीदी जाते यहाँ जब से आया है, नहीं तो आज ना आई तो रखिया के दिन तो अउबे करिहैं। पी लिया बहिनी, पी लिया, देखा कब से तोहार भौजी मिठाई लाके खड़ी है। और बता बहिनी, तबियत पानी ठीक रहा, गेद गदारे ठीक है? बूढ़ा बूढ़ा तोहार ठीक है? हाँ माई, हम तो ठीक है ठाक है, हमारे घर परिवार वाले सब ठीक है ठाक है। अच्छा ये मालकिन, अब पानी वानी पिया के तोके जा हमार मोबाइलिया चार्जिंग पे लगाई देता। हमार मोबाइलिया चार्ज ना है ना, केहू फोन वोन आवा तो पता ही ना चले, स्विच ऑफ करके रखा बा। तोहार तो हरदम स्विच ऑफ ही रहत है, कब चार्ज होए पावत है? फोन चार्ज रहे, जब तक खत्म ना हो जाए बैटरी, तब तक कुचुर कुचुर वहीं में लगाए रहबा। अच्छा, अब चला, ज्यादा बोला ना, चार्जिंग पे लगाई दियो, अब हम जाती बाजारे। ये माई, अब जाती हम बाजारे, बहिनी आए बाटे तो कुछ पनीर वनीर, मटर पनीर ले आई और साग सब्जी जौन होए अपन नीक नीक बने बने खावा जाए सब जनी। हाँ, हाँ, बेटवा, जाओ, मटर पनीर ले आवा, आज पनीर के सब्जी और पूरी और खीर बनावा जाए। अब बता दे माई, का का लावे के बा बजरिया से, वही हिसाब से ले आऊ। अरे भैया, अब हम का बताई, जैसे तोहरे खर्चा बर्चा होए, अपन मंगावते ना है। अब का हम तोहरे सबसे ज्यादा जानी थी? तोहरे सबका जवन खाए के मन कहे, बहिनी के जवन नीक लागे, उहे मंगावा, उहे ले ले आवा फिर। अच्छा, चला ठीक बा फिर माई, हम जात हई। अरे बड़की अम्मा, त हियाँ का करे खड़ी है? जाती ना, मैं खटिया बैठ दीदी के लागा। तोहार गोड़ पीरा करत है, तू इतना देर ले खड़ी है, हाँ, जा मैं खटिया बैठा। अरे नाही भैया, ठीक है बाटे, बहिन बेटी आया यहाँ तो बैठी रहे, अपन हाल चाल हमहू ले ली, बोल बतिलाई ली कुछ। वैसे ही हमार गोड़वा ठिकान बा भैया, वतना नाई पिरात है। अब बैठिन जाबे, जा तू अपन काम करा, जहाँ तू जात है। ठीक बा फिर माई, हम जात हई बाजारे। बिटिया हमार ना आइन, हमार मन उदास होई गवा। हमार बिटिया आए होतिन, अपन बहिन से मिली लियतिन, अपन चाची काकी से मिली लियतिन, और हमरे लगे रह लियतिन, हमको तंची नीक लागत। आज आए गए होतिन तो 2-3 दिन का मौका रहा, अपन कुछ दिन ले टाइम बिता लेतिन, इहो नैहरवा। अब वही राखी के दिन आई है, तब के वो आधा घंटा 1 घंटा तक ले रुकी है, तब के राखी बांध के चली गई हैं। अब वैसे भी बहिनी हम का इनकार सके, तब परिवार वाला भाई हैं, अपने बूढ़ा बूढ़ा कहे के मानहिन के परे, जौन कहिहैं उहे करे के परे। रहा हुए कौनो जरूरी काम तब नहीं आए दिहे हुए उनका बूढ़ा। का बताई, का तो हमार मटका बेटिया आगे होतिन, हमार करेजा खुरचत बाटे। इतना दिन होइगा हमारे बेटिया नैहरे ना आइन, कम से कम 8-10 महीना होई गवा होए। छटपटा जेठानी छटपटा, ऐसे छटपटा छटपटा है ना, एक दिन तोहका मारिन डारब, जानी कि ना? कहा तो बिटिया बिटिया रट्टा लगाए रहत ही। जैसे हम अपनी बिटिया का आने की ताई पठाई थी अपने भैया का, तैसे ये नहु बोल रही है, कहिया हमारे बिटिया का ले आया भैया। तरसा जेठानी जी तरसा, जैसे तरसाए तरसाए तोहका मारिन डारब एक दिन। तरस जाबू अपने बिटिया के ऐसे मुँह देखे की ताई, जानी? भाई तू हमका समझे का वहाँ? इसे तोहरी बिटिया की ताई तरसाए तरसाए तोहका ना मारी डारे ना, ता हमारा नाम चंपा काली ना है। रक्षाबंधन के दिन। नाही बेटवा, अब हम कैसे इनका भेज दी, कैसे भेज दी? यही के मारे हम काल दुल्हनिया से बताए दे रहन कि आज अगर तहार भैया ना आने आइन, तो आज के बाद हम कहियो जाए न देबे तोका रखियो बात, हाँ, एका जान लियो। जब काल इनका भैया ना आए, इनका आने, तो ये कौने मुँहे लगा के कह दीन कि बूढ़ा हमका जाए दियो, जात ही राखी बांधे? कौने मुँहे ये कहा आए हैं हमसे? अरे अम्मा, के जान कौनो काम आएगा हुए, ना आए पाए हुए हैं, कि जान बारिश वारिश होए लाग हुए, तब ना आए हुए हैं। लेकिन अब जब आज राखी हुए, जब काली परसों नहीं आई, तब आज तो कम से कम जाए दिया। अरे बेटवा, तू नाहीं समझत हा, अरे एकै सगा भाई थोड़ा हुए, एकै बड़का बाबू लड़का हुए। हम कही जब सगा भाई ना हुए तो कौन मतलब बा राखी बांधे जाए का? कौन मतलब बा? काहे ना तोहरे सब हमार बतिया मानते? अरे तोहरे सबके अकिल बुद्धि हुए तब तो हमार बतिया मानत जाबा। काहे नाहीं समझत तनहन रे, काहे नाहीं समझत? एकै सगा भाई ना हुए, एका मनतिन जानतिन हइये ना, तो कौन फायदा बा एका लेके जाए नइहरे? अब हियाँ से रहिहैं, हमारे मीठा लेके रहिहैं, हजारों रुपया खर्चा करवइहैं, आ ताके राखी बंधाए का बहिया हो, 100-200 रुपया वाली साड़ी पकड़ा देइहैं इनके भैया, बस मुँह लटकाए चली अइहैं। देखा भैया, एक दाईं हम कह दिहन तो कह दिहन, इनके सगा भाई ना हुए, इनके सगा भाई अगर होतिन तो हम इनका भेज देतेन, लेकिन हम ना भेजब तो ना भेजब। नहीं सासू अम्मा, ऐसा ना कहा, ऐसा ना कहा सासू अम्मा, भले वो हमार सगा भाई नहीं है, लेकिन हमका अपन सगिन बहिन मानत है, जैसे अपने बहिन का मानत है, वतने हमहू का मानत जानत है, वतने प्यार दुलार हमहू से भाई। काली का हमार भैया आवे कहे रहे, के जान कौनो काम परि गा होए, ना आए पाए हुए। के जान कौनो कामे परि गा होए, तब्बे ना आए पाए होइहैं हमार भैया। लेकिन हमका अपन सगिन बहिन से ज्यादा मानत जानत है, आ हमहू ओका बहुत मानत जानी थी। तो जाए दिया सासू अम्मा हमका आज। मोटका, आज तू चाहे यहीं रुआवा, चाहे गिड़गिड़ा, आ चाहे जवन मन कहे तवन करा। हम आज तुमका ना जाए दिया तो ना जाए दिया भाई, जाए चाहे जवन, चाहे बरहमा आके फाटी परे। माई उ ना एतना जिद्दी बा, एतना जिद्दी बा कि का बताई। जब भौजी कहत हैं कि हम उनका अपन सगा भाई से ज्यादा मानी थी और हमार वनहु सगा भाई से कम ना है, हमहू को उतने ज्यादा मोहत मानत जानत ही। माई समझतिन काहे ना भौजी के बतिया, जाए काहे ना देतिन। अब बतावा ले, साल भर पे राखी आवा तब माई भौजी के नाई जा देती बाटे। अब भाई बहिन का त्योहार है, सबही का नीक लागत है, सबही जाए चाहत हिन अपने नैहरे राखी बांधे। अच्छा, अब देख माई, भाई बहिन का त्योहार आटे, अब काल ना जाए दियो, परसों ना जाए दियो, तो कम से कम आज तो जाए दिया, आज राखी आटे। चला ठीक है भाई, लेके जात है हमहिन, जन बाटे एक घंटा में राखी वाखी बंधवाए के तब के लेके चला आउब, लेकिन जाए दे आज माई, जाए दे। अरे बेटवा, तू काहे ना हमार बतिया समझतिया? जौन हरदम भाई भाई रटे रहतिन ना, अगर ये अपने भाई का मानतिन होत ना, इनके भाई वतना इनका मानत ना, तो कलिया आए काहे नहीं होतिन, जब कलिया कहे रही दोपहर वाले आउब। जैसे इनके भाई बा, वैसे इनके बड़की माई हुआ है। कहत नहीं भैया तुमसे, कहत नहीं, वनहन कुछ नहीं मानतिन जानतिन इनका, कुछ नहीं मानतिन जानतिन। नहीं तो काल इनका माई पठाई होतिन, इनका भाई काल आए न होते इनका जाने। बतावा ले, काल सब्जी बनाई, पूरी बनाई, खीरी बनाई, वतना कुली हमार नुकसान करी, इनका भैया नहीं आए ना कुछ। जेतना ये अपने भैया ताई हाका करत हिन ना, हमार भैया ये सहाय, वो सहाय, बहुत मानत है, तो कलिया आए काहे नहीं? आए होते कलिया। अरे हमहू देखे हैं इनके भाई का, इनके बड़के माई का, वनहन इनका कुछ नहीं समझतिन है। अगर ये अपन समझत होतिन ना, तब ले कहिया आए ले गवा होतिन, राखी का ना आए गोरतिन कि राखी का आवे हमार दीदी। खाली तोहरन सब बेवकूफ है, तोहरन सब नहीं समझते, हमारे दीदी दीदी रट लगाए हैं। अरे तो का अब हम आई, तू ना समझती, हम ना समझते, तो हमार दुल्हनिया तो जानत है। ये जान मोहाते हुए इनके भैया इनका, चाहे मोहाए चाहे ना, लेकिन ये तो भाई बहन के त्योहार आटे, आपन जब दुल्हनिया जात बा बांधे तो जाए दिया, बांधी आवे राखी वाखी। कवन कही रोजे हर महीना में रखिए पारत है, साल भर पे एक दिन पारत है, तो कम से कम एक घंटा की ताए तो चली जाए। जब दुल्हन हमारे इतना चिरौरी करती हैं, तोहार हाथ अगवाड़े जुआरी डारती हैं, तो जाए काहे ना देती माई, जाए दे। तो आखिर हमहिन तो साथवा लइके जात है, एक घंटा में लइके चला आओ भाई, फिर राखी वाखी बांधवाई के लइके। हाँ माई, भैया ठीक कहत है, जाए दिया भौजी का। अरे अम्मा, अब इतना कठोर ना होई जा, जब भौजी इतना चिरौरी करती हैं तो जाए दिया। जैसे हमारे से तोहार बेटिया हो, वैसे भौजी तो केहू के बेटिया हुए। इनके माई, इनके चाची, इनके बड़की माई सब अगवारत होई हैं कि हमार बेटिया आवत होई हैं, हमार बेटिया आवत होई हैं। आ तो जाए नहीं देती यहाँ। तुम्हारी भौजी के भैया अगवारत होई हैं कि हमार दीदी आवत होई हैं, हमार दीदी आई हैं, राखी बंधी है, मिठाई खवाई हैं। अब आखिर अम्मा एक घंटा के बात ही तो बा, एक घंटा नहीं, 2 घंटा लागी जाए ज्यादा से ज्यादा। अब भैया सथवे तरई हैं, राखी वाखी बंधा के अपन लिया लई हैं वही लागे। कवन कही हफ्ता 2 हफ्ता की ताई जाती हैं भौजी। अरे अम्मा, ना उनके चाचा चाची, उनके काका काकी ताई भेजा, लेकिन उनके माई ताई तो भेज दिया। हमें तो अगवारत होई हैं कि हमारी बेटी आवत है, हमारी बेटी आवत हुई है। माई, जैसे तू ना भौजी के जाए देती है उनके नैहरवा, जैसे उनके साथे तू करती है, वैसे हमारे सबके ससुराल वाले करती हैं। तब तुका ठीक लागत माई, तुहिन बतावा, यहाँ की एक राय सोच के। हाँ बतावा माई, तुका ठीक लागत, बतावा। या माई, जैसे तुमका तकलीफ हुआ था, हमारे सब ना आई पाई थी, वैसे ना हो कि माई का तकलीफ हुआ था भाई कि हमारी बिटिया काहे ना आई, कौन काम रह गवा बा। ये माई, जतना तकलीफ तुमका हुआ था ना, वतना तकलीफ भौजी को माई का हुआ था हुए। चला ठीक है बा भैया, अब जब इतना जिद्दिया है सब जने, तो जा, लिहा जा, लेकिन एक बात इहो जानी लिया कि राखी बंधवाए के तो फट से लौटी जाए दोनों जने, हाँ, हुआँ रुका के नाई ना। हाँ, हाँ, माई ठीक बा, जैसे ते कहबे वैसे न हुए। लइके जाबे, खाली राखी बंधवाए लेबे, इनके माई से, इनके बाबू से मिलवा देबे, और जौन बाटे इनके भैया से मिलवा देबे, इनके चाची चाचा से मिलवा देबे, बस तब के फिर लइके चला आउब, रुकब ना हुआँ। हाँ, बस इहे तो ना हम कहती रहन है। चला फिर मालकिन, तैयारी कर लिया, चला नैहरे तुमका ले चली, राखी बंधवा आई। आपके बहुत बहुत धन्यवाद सासू अम्मा, बहुत बहुत धन्यवाद। हाँ, हाँ, चला ठीक बा दुल्हन, जा। लिया, कम से कम मान ते गई माई। अब से तहार बहिन खड़ी है राखी के थरिया सजाई के, तो काहे ना रखिया बंधवावत है? नाही, नाही, ऐसे हम राखी ना बंधवाउब, जैसे हमरे हर साल राखी बांधी जात है, वैसे अबकियो साल बंधवाउब। हाँ, पहले बड़की दीदी हमरे हाथ में राखी बांधत रही, तब छोटकी दीदी बांधती रही, तो पहले अगर जब बड़की दीदी राखी बांधिए, तब हम छोटकी दीदी का बांधे दियब राखी। हे भगवान, बड़की दीदी का अगोरत है बैठ के। जब अगोरत है तब अगोरा यहीं बैठ के, देखा कब आवत हिन। जब इतना ही ज्यादा महातिन तोहार दीदी ना, तो काहे पहिले आइ गइन? आ पहिले का आज राखी बंधन है, आजो ना आई। हरदम दीदी, दीदी रट लगाए रहत है। जतना तू उनका महात है ना, तुमका कुछ ना समझतिन। अगर महातिन होतिन तो अब तक पहुँच गए होतिन। बतावा ले, आज राखी हुआ, दोपहर का टेम हुआ, तो अबहीं तक देखाई ना पाई इनका दीदी। मार दीदी, दीदी हरदम रटे रहत है। जात तो रहे वही लो जवाई आने, काहे ना आइन? उनके का जानी कौन काम या काज हुआ तरह। तब ना, अबहीं ले उनके काम ना ऐसा परा। कम से कम आज तो आए गए होतिन रक्षाबंधन के दिन। हाँ भैया, हम तो कहत ही हमार बतिया माना तो राखी बंधवा लिया तू जाना। हाँ, हमका लागत बा में आजो ना जाई है। तो नहीं जाता जब तुमका महाती ना, तो वही दिन चली आए होतिन जब तू आना ही जात रहा। का जानी कौन उनके काम या काज रहा, अबहीं उनके पूरा ना भवा। अगर इतना ज्यादा महात होती तो वही दिन ना आइन, कम से कम आज सुबह तो आके फाटी परी होती कि हाँ, हमका अपने भैया का राखी बांधे का बाटे। अब देखा, ई तोहार बहिन केतना मानत है, जैसन तू कहा फोन लगाया, तुरंत तैयार होइगा, वही दिन आन के लेके चला आया। अब उनके का जानी कवन काम अकाज हुआ रहा, ना आई। बेचारी कब से नहाए धोए के तैयार होइके थरिया वरिया सजाए के खड़ी बाटे राखी बांधे की तै। आ तू का जानी का ठनुआ ठाने है कि बड़की दीदी पहिले बंधिए तब फिर तू बांधियो। अरे भौजी और अम्मा, तोरे सबका काहे इतना दिक्कत होत बा? हम इतना देर से खड़ी है, हमका कौनो दिक्कत ना होती बाटे। अब जब हर सलिया बड़की दीदी पहिले रखिया बांधत हिन भैया का, त थोड़ी हमहू इंतजार कर लेत है कि जाना भाई बड़की दीदी आए के पहुँचिन जाए, जब दीदी बांधी रही है तब वही लागे हमहू अपन बांधी दिए भाई। कौन कहीं मार ससुरारी में करे धरे के बाटे। हमका कौनो दिक्कत ना भौजी, हम इंतजार कर लिया बाबा दिया बड़की दीदी का। हाँ, तुमका काहे दिक्कत होए? तू तो चार रोज पहिले चली नहीं आया, तोहरे चक्कर में हम ना जाए पाऊ अपने नैहरे। नाई कि हाली हाली राखी बांधी दिए, छुट्टी पावे, हमरे सब जाई, हमहू जाए के बा नैहरे। ई लगाए रही है दोपहरिया ले, संझैया ले, का जानी कब हम अपने नैहरे जाबे। बहिनिया भाई बा दूनो का दूनो वैसे यहाँ यक्कै खान दीदी दीदी रटा लगाए हैं। दीदी इतना महात होती ना तो चली आए होती दो चार रोज पहिले ना। आओ एकदम दीदी के लगा फोनवा लगा के देखी त का भा अबहीं तक दीदी ना आइन। वही दिन त ना आइन, लेकिन आज दीदी हमार जरूर आई हैं। हाँ, हमका दीदी के ऊपर पूरा विश्वास बाटे। जान वही दिन कौनो जरूरी काम रह गवा होए, वही मारा मिनहा कह दे होइहैं, लेकिन आज तो जरूर आई हैं हमार दीदी। ला फोना मिलाई, का करती हैं दीदी, का नहीं करती हैं। कहाँ से वही दिन हमार बहिनी चली आए होतिन, वही दिन ना आए पाइन त कम से कम आज तब आ जाए का रहा। हाँ, का जानी का करती हैं हमार बहिनी। हाँ, लगावा भैया, फोन लगावा, एकदम पता करा लगाई के। अरे भैया, तुमका फोन लगावे के जरूरत नाई ना। देखा, हम राखी लइके चली आए तोहरे बांधे के ताए। अरे हमार दीदी आ गई तो कब से हम तोहार राह निहारत रहन कि हमार दीदी आवे तो हमरे रखिया बांधे। अरे भैया, छटपटात तो हमहू रहन है बहुत देर से कि केतना जल्दी नैहरवा पहुँच जाए, अपने भैया का रखिया बांधी। अरे हमार बच्चा, केतना दिन होइ गवा हमार बहिनी नाई आए रही। आज हमका बहुत खुशी हुआ बा तुमका देख के बिटिया। कहीं का देखिन कि हमार जियरा जुड़ाएगा, मना एकदम हरियर होइ गवा। आवा बहिनी आवा। आइ गइन बिना बुलाए मेहमान। बोलाउबो नाई करेगा, तब चली आइन बिना बुलाए। अरे काहे न चली आई है, खाला के घर समझे आए ना, जब मन कहे तब आवा, जब मन कहे तब जा। आ तो चली नहीं आए हम मटका, लेकिन आज तहार जैसन बेइज्जती करबै ना, ऐसन बेइज्जती करबै कि तू कभो अपने नैहरे राखी बांधे का कौनो जिंदगी में ना आउबो, अपन नैहरवे छोड़ देबो। मैंने बहुत नैहरे आवे का लाभ लबान रहत ही ना, आज पता चली जाए कुल। एका मटकी का हाथी एक्का कही तो हमार बेटौना तो वैसे बाटे, सगरो कमियावा यही बाटे, हरदम दीदी दीदी करे रहत है। लेकिन आज इनके मटका के इतना बेइज्जती करबै, इतना बेइज्जती करबै ना कि इनके नैहर तक छूटी जाए हैं, कहीं हम नाव ना लइहे नैहरे आवे का। अरे हमार मटका बिटिया भले करी चली आई बिटिया, गाँव मोहल्ला के सब लड़की सब बिटिया आई गई रहिन ही, आ तू ही ना आए रहो एक ठो। हम सोचत रहे केतना जल्दी हमार बिटिया आई जाए। ये सोच सोच अगोर अगोर बहिनी हमार एकदम करेजवा खुरचत रहा, खुरचत। तुमका देख लेन तो तिनची तसल्ली होइगा। अब एक हमार जियरा हरियर भवा कुछ। अब वैसे दीदी वही दिना काहे ना आई हमारे सबके साथ, जब फोनवा लगावा गा रहा है तब काहे मिनहा कह दू, कवन काम आई गा रहा ऐसा। अरे हमारी मैया रे, हे सासू अम्मा, अरे कौनो दिमाग लगावा है अम्मा, नाहीं तो अब्बा अपने सबका पोल खोली जाए। इनके सब उनका कवन पता रहा कि अपने सब दिमाग लगाए है, अपने सब बाती बनाए है। हाँ बहिनी, वही दिना छोटकी बहिनी आई रही ना, तो मिनहा कह दी हो, कवन यस काम पड़ गवा कि ना आई पाए, काहे ना आई बिटिया? अरे हमारी मैया रे, कुछ बोली ना दिए मटकी, अगर कुछ बोली दे तब तो हमारे सबका बेइज्जती होई जाए, पोल खुली जाए सगरो। अरे जेठानी जी, अब यही कुल पूछ पछुआर लेबू बहरवा, अब रखिया बांधे देबू? रखिया बांधे आई हैं तो बांधे दिया, कब से खड़ी हैं थरिया लइके। जब अंदर चली तो फिर वही लागे जवन अपन बतलाए के हो तो बतलाई लिहू दोनों जनी बैठ के। सासू अम्मा कवन मेरा बाती बनाए बनाए बोलती हैं, हमारे कुछ समझे ना आता बाय। अब ये नहीं तो फोनवा लगाए के कहे रहे कि आज ना रखिया का दिन आए आवे। और जब अपने मिनहा करे रही तो काहे इस बतिया बनाए बनाए पूछती हैं कि काहे ना आयु, काहे ना आयु। हमका तो लागत है बस दाल में कुछ काला जरूरे बाटे हैं। और दीदी बतावा, ठीक रहे ससुररिया में, भले रहियो? हाँ बहिनी, हम तो भले रहे ना, आपन ही बतावा, तू भले रहियो? हाँ, हाँ, दीदी, हमहू भा लेन रहन है। आ दीदी, वही दिन तुम इनहा कहि दिहु, अउबे नाहीं करे हो, आ तुहू आइ गए होतू ना, त फिर और मजा आइ जात। लेकिन चला दीदी, कौनो बात ही नहीं ना, सबके घरे कौनो ना कौनो काम आइ जात है। आ जीजा नमस्ते। नमस्ते, नमस्ते सढ़ुआइन, नमस्ते। अच्छा ए बिटिया रानी, जा अपने भाई के पहले राखी बांधा। देखा ता छोटकी बहिन कब से थरिया लइके खड़ी है, बेचारा सजाए के अगोरत है कि पहले बड़की दीदी बांधे, तब वही लागे हमहू बांधी। जैसे हर सलिया तुहिन पहले बांधत रही रखिया, त अब की सलिया पहले तुहिन बांधबू, तब मैं बांधवाई है अपने छोटकी बहिन से। हाँ, हाँ, अम्मा, हम बांधे चलत है अपने भैया के राखी। लाओ भैया, हाथ दिया, लावा राखी बांधी। हाँ दीदी, हाँ लिया बांधा रखिया। आया मालकिन, जवन गिफ्ट लइके आए हैं अपने दीदी की ताईं, जा तू सब लइ आवा था, जवन जवन लइके आए हैं। हाँ, हाँ, ठीक है बाटे, तू रखिया बंधुआवा, हम लइके आवत है सब गिफ्टिया। ऐसे जैसे अब की बहाना मार दिया ना, ऐसे रोजे बहाना मार दिया कुछ ना कुछ। हाँ, देखी थी ना का मोटका के लइके आवत है। देखी ते, रखिया को दिना हम इनहा कह दिया, बहाना बनाई दिया अपने बेटवा से, कह दिया कि उनके घरे कहाँ बा, यही बा, वही बा, बस छुट्टी। ए सासू अम्मा, भैया हमरे फोन करे रहन, कहें कि रखिया बिहान आटे, और जौन बाटे आज आवत है यहाँ नहीं, तैयार रहू। आ दोपहरवा ले अब्बे पहुँच जाई हैं, त का कहती है अम्मा, चली जाई? ऐसे कैसे पठाई दी, ऐसे कैसे पठाई दी तुमका नैहरे? अब देखा तिहा तो दुई ठी नंदी आए हैं, आ उनके सबका खाना पीना बना के खवावे के रहे कि अपने हाथे उन्हन बनाई है, खवाई है। मने ससुरारी में गई तो ससुरारी में करे धरे, वहाँ खाना बनावे, बर्तन माजे, आ नैहरे में चली गई है तो यहाँ करे धरे पड़े, यहीं मरे मुराई। वैसे भी दुल्हन तोहार सगा भाई थोड़ा हुए, मन तो चाचा का लड़का हुए ना। तोहार सगा भाई न हुए तो कौन जरूरत बा पहले जाए का? और रक्षाबंधन के दिन चली जाओ, अपन 1 घंटा आधा घंटा के टाइम, और राखी बांध के तो फिर चली आयो। हे सासू अम्मा, मानत है कि हमरे बड़का बाबू के लड़िका हुए, लेकिन हमका अपने बहिन से ज्यादा मानत है हमारे भैया। हमहू उनका अपन सगा भाई मानी थी एकदम। जितना अपने बहिन का मानत जानत हन, जितना प्यार दुलार करत हन, उतना हमहू का मानत जानत है हमारे भैया। त ये सासू अम्मा, जाए दिया, हमहू का चली जाई। काहे दुल्हनिया, एक दाईं कहे समझ में आवत बा तोरे, 10 दाईं उहे बतिया बतावत परे हमका। रक्षाबंधन बांधे गई हैं, कमर कहीं मार तू का नियगाचार उठाए के दे दिया थिन गरु गम्हीरे, लइके चली आवत हूँ। जौन भारी भारी नियगाचार रहत है अपने सगी बहिन का दे कि तुमका दे दे पकड़ाए दे। जात तो हर सलिए मारे राखी बांधे, का दे दिया थिन का लइके चली आवत हूँ, वैसे छूछे छाछ तो पठाई दिए थे। ना कुछ पावे का ना कुछ, हाथ झुलाए चली ही जाती है राखी बांधे। अरे का भई अम्मा, काहे इतना गुस्सानी है? अब गुस्साई ना बिटिया तो का करी? तार भौजी पलान बनावत है नैहरे जाए का, रक्षा सूत्र बांधे अपने भैया के। बस ये अम्मा, यही इतने के ताई गुस्सानी है इतना। अरे लड़की हर औरत तैयारी बनावत है अपने नैहरे जाए की ताई रक्षाबंधन के दिन अपने भैया का रक्षाबंधन बांधे। हाँ यार, कमाई हमन कवन बड़ी बात बा, जाए दिया भौजी का जब जाती है तो हमारे सब तो आही राखी बांधे अपने भैया के। अरे बिटिया, ये सब का कहती है? कौन कहीं इनके सगा भाई हैं, इनके बड़के बाबू के बिटिया हुए ना, वैसे सगा भाई होते तब कहीं। हे अम्मा, मानत है भौजी के सगा भाई ना आए हैं, लेकिन इनके हम भाई के देखे है, बहुत मानत जानत हन बड़की भौजी का। जब पहली बार भौजी के भाई के देखे रहन ना, तो एकदम बिल्कुल लगत ही नहीं रहा कि इनके सगा भाई ना हुए। भौजी का बहुत मान सम्मान देथिन, बहुत इज्जत करथिन इनके भाई। हाँ, तो यवा का अम्मा, अब हर लड़की रहा का हुआ था कि अपने नैहरे जाए का, तो का हुआ, चली जाती है अपने नैहरे, तो जाती है, कहूँ दूसरी जगह थोड़ा जाती है, तो जाए दिया अम्मा। अरे बिटिया, अब कैसे इनका भेज दी अपने घरे, उ तो काम बाटे, अब तोहरे सब जनी आए हैं, तो सबका बनाए खवाए के, जब चली गई है तो। घरे इतना टहली बाटे, दो ठो भैंसी राखे है, आ धान ऐसे थी निरावा जात बा, कैसे भेज दी? अरे अम्मा, टहली तो रोज ही रहा था, वह हमार का कहे के बा, का टहली के मारे रखियो बांधे न जाए मनई। हाँ, तो एवर का अम्मा, का हमारे सबके नाई गोरू भैंस बा, हमारे सबके नाई खेती बाड़ी बा, हमारे सब तो छोड़ी छोड़ी आए है। हमारी रही बात खाना बनावे का, तो हमारा दुई जनी काफी है, हाथ हाथ कई लिया जाए लपटिया के, हाली हाली बनी जाए कुल। हाँ, एवर का माई का हुआ भंडारा थोड़ा ना उल्टे के बाकी हमारे दुई जनी बनाई न पाउबे। हमारा सबका बड़ा परिवार बा, ढेर ढेर खाना बनाई थी, हमारे सब बनाई लिए बा। ये लखा माई, भौजी का डाय दिया जाने कि ना, देखा जैसे मिनहा करे, भौजी का मुँह लटक गया। अब आखिर माई टहली के आगे कहाँ के का छुट्टी रहा था नैहरे घूमे टहरे का। अब राखी आए बा, यही बहाने अपन घूम लिए भौजी। जाना बाटे अपने बड़की बाबू की बिटिया से मिली जुली रही है, अपने चाची चाचा से मिली रही है, अपने काकी काका से मिली रही है, अपने माई से भेंटाई रही है। टहली के ताई माई रोकबू तो टहली तो रोजे रहत है। का राखी रोजे रोजे आवत है? राखी तो साले पे एक दिन आवत है। यही त्योहार एक दिन मनई बहाना पाई जात है, अपने टहल घूमी आवत है नैहरे। अरे बिटिया, जब तोहरे सब कहती है तो हम कैसे रोक सकित? चला हमरे वारी से यहाँ बाटे। ए दुल्हन, जा चली जा, अपन तैयारी बनाई लिए। और हाँ दुल्हन, एक बात और, आज जाती है लेकिन रक्षाबंधन जब बांधी तो दूसरे दिन चली आई रक्षाबंधन के बाद। हाँ, नहीं सोचा वहीं एक महीना ले रही जा। अरे तो का भाई अम्मा, अपन घर तवा, चाहे एक महीना रहे, चाहे एक साल ले रहे, वहाँ अम्मा का भाई। ए सासू अम्मा, तहार लाख लाख धन्यवाद, जवन तू हमका जाए देती है। आ नंदरानी, तोहरा सबके लाख लाख धन्यवाद, जवन तोहरा सब हमका समझियो। आ ए सासू अम्मा, तू टेंशन ना लिया, हम राखी के दूसरे दिन चली आउबे, तोहरा सबका फोनो करे के जरूरत ना पड़े, हमार भैया पहुँचाई दई है, यक्का आखर कहबे तो। हाँ, हाँ, ठीक है भाई, जा चली जा। अच्छा हे अम्मा, कहत रहे कि दोपहर वक्त टाइम ले आई है हमारे भैया खाना खाए के दुनिया में। अब वह सोचत रहन कि अपने भैया के ताईं कुछ नीक नीक आइटम बनाई दिखाए वाला। त का कहती हम आई, का बनाई अपने भैया के ताईं? अरे दुलहिन, अब का बनाबू? सब्जी पूड़ी बनाई लिया, सब्जी पूड़ी बनाई लिया, खीर बनाई लिया। हाँ, हाँ भौजी, हाँ, खीर पूड़ी बनावा बढ़िया। अब गरमे गरमे हमरो सबका खाई मिली जाए वही बहाने। हाँ, हाँ, ठीक है भाई नंदरानी, ठीक है भाई सासू अम्मा। फिर का कहती है भौजी, चला जाए, चला हमरो सब जुट के बनवाइए जाए, अपन जल्दी बनी जाए, ताकि फिर वही लगे अपन बैग वैग तू पैक कइ लिहू। ए भौजी, तू टेंशन ना लिया, साड़ी वाड़ी हमरे सब पहिराए दिया भाई, तुमका चूड़िया उड़िया पहिराए दिया भाई, तैयार कइ दिया भाई हाली हाल। अरे नंदरानी, तोहरे सबका लाख लाख धन्यवाद। जैसे हमार बहिनिया हमका मानत है, वैसे तोहरे दू जनी हमका मानत ही। जान ले, हमार किस्मत बहुत ही अच्छी बा, जौन हमका इतना अच्छी फैमिली मिल गए। तो चला फिर भौजी, हाली हाली बनाई लिया जाए खिरिया पूड़िया, हाँ, नहीं तो तोहर भैया आ जाए तो गड़बड़ होइ जाए। भैया के आवे से पहले खाना वाना तो सब बन के रेडी होइ जाए चाहे भौजी, आ तू तैयार होइ जाए हाली से फटाक से। हाँ, हाँ, चला नंदरानी, नहीं देर होइ जाए। देर न हो जाए कहीं, देर न हो जाए, देर न हो जाए कहीं, देर न हो जाए। रिमा झिमा, रिमा झिमा बरसे बदरिया, चुअई भोला तोरी झोपड़िया ना। रिमा झिमा, रिमा झिमा बरसे बदरिया, चुअई भोला तोरी झोपड़िया ना। चुअई भोला तोरी झोपड़िया ना, चुअई भोला तोरी झोपड़िया ना, भीगत हमारी चुनरिया, चुअई भोला तोरी झोपड़िया ना। भीगत हमार चुनरिया, चुअई भोला तोरी झोपड़िया ना। रिम झिम, रिम झिम बरसे बदरिया, चुअई भोला तोहरी झोपड़िया ना। रिम झिम, रिम झिम बरसे बदरिया, चुअई भोला तोहरी झोपड़िया ना। कैसे का जाबू गौरा अपने नैहरवा, कैसे का जाबू गौरा अपने नैहरवा, गंगा मैया मारी है लहरवा ना। कैसे का जाबू गौरा अपने नैहरवा, गंगा मैया मारी है लहरिया ना। गंगा मैया मारी है लहरिया ना, रिम झिम बरसे बदरिया, चुअई भोला तोहरी झोपड़िया ना। रिम झिम, रिम झिम बरसे बदरिया, चुअई भोला तोहरी झोपड़िया ना। चंदन काट के नैया बनौबै, चंदन काट के नैया बनौबै, चली जाबै अपन नैहरवा ना। चंदन काट के नैया बनैबै, चंदन काट के नैया बनैबै, चली जाबै अपन नैहरवा ना। चली जाबै अपन नैहरवा ना। रिम झिम, रिम झिम बरसे बदरिया, चुअई भोला तोहरी झोपड़िया ना। चली जाबै हम नैहरवा ना। रिम झिम, रिम झिम बरसे बदरिया, चली जाबै हम नैहरवा ना। रिम झिम, रिम झिम बरसे बदरिया, चुअई भोला तोहरी झोपड़िया ना। रिम झिम, रिम झिम बरसे बदरिया, चुअई भोला तोहरी झोपड़िया ना। भीगई हे भोला हमारी चुनरिया, भीगई हे भोला हमारी चुनरिया, हम नैहर चली जाबै ना। हम नैहर चली जाबै ना। रिम झिम, रिम झिम बरसे बदरिया, चुअई भोला तोहरी झोपड़िया ना। हमारी बचनिया माना मोरी गौरा, हमारी बचनिया। अबहिन गावत गावत ले बनि गए सब्जी पूड़ी, अब खीरियो बनि गए। हाँ हो भौजी, गावत गावत कब बनि गए पता ही नाहीं चला। हाँ, अवर का दीदी, नाहीं तो अकेले बनावत बनावत हालत खराब होइ जात है कि मन ही नाहीं लागत। जब ऐसे मुँह डोला करत है, गौनई केहू गावा करत तो मजा आइ जात। हाँ नंदरानी, उ तो हइये बा। अच्छा ए भौजी, अब चला साड़ी वाड़ी पहिन लिया, जानू कि नाहीं? चला अब तैयार होइ जा, बैग वैग अपन पैक कइ लिया। अब तो टियम होइ गवा दुपहरे के, तोहार भैया अउते होइहैं। हाँ नंदरानी, अब तो टियम होइ गवा, पहुँचते होइहैं के जान। चला हाली हाली अब एक लपक्का तैयारी होइ जाई। दुपहरे से संझा ले होइ गवा, अबहीं तक हमार भैया नाहीं आए। का जानी का भा का नाहीं। कहत तो रहे दुपहर वाले पहुँच जाबे दीदी, तैयार होइके बैठी रहियो। कब से फोनवा लगावत है अपने भैया के लगे, फोनवा नाहीं लागत बाटे। नाहीं अपने एक दाएं फोन करिन हमरे लगे कि कवन दिक्कत परेशानी होइ गवा, जवन नाहीं आए पाए अबहीं ले, कब ले अइहैं, कब ले नाहीं। अरे कम से कम एक दाएं फोनवा हमरे लगे कइ दे होते तब हमका तसल्ली मिलि जात, हमहू ठंटुके अपन रहतेन। अब बिना फोन फाटा कैसे का जानि पाई हम? सुबेरहिन हमार भैया फोन लगाए रहे कि आवत है या नहीं। बूढ़ा जाए ना जात रहिन, तान बहुत कहे सुने मनबो करेन, त खाना वाना अपने भैया के ताईं अतना बनाएन। ना अइहैं तब अब आउ बताए, चार बात दइहैं हमका बूढ़ा। अब भैया के लगे एको ना फोनवा ना लागत बा, अब कैसे हम बात करी? के जान, हमें लागत बाटे कि छोटकी बहिनिया खिया पहिले चला गा हुए, त वही टियम लाग गा हुए, ना पहुँच पाए हुए हमरे घर। हमका त लागत बा ऐसन कुछ बात बा कि जान अब छोटकी बहिनिया के लइके आवे, त फिर हमका लइके चले। अब लेकिन केतना टियम लागे, केतना नाहीं, कैसे पता ही करी? फोन फाटा लगत ही नाहीं ना। अरे दुल्हनिया, तोरा बड़की क माई लड़कवा कब कहे रहा आवे का? दुपहरवा की संझवा? अब एतना कुल खाना बनाइ के बर्बाद कर दिया का हुए उ सब? अरे नाही अम्मा, अब दुपहरवा का कहे रहा हमार भैया आवे का, लेकिन अब का जानी का बा। हमका लागत बा ना अम्मा कि पहिले छोटकी बहिनिया खिया गवाया है, तब एतना लेट लपेट होई गल। अब कि जान छोटकी बहिनिया के लइके आवे तब हमका लइके चले। अरे तो मटका नीक से पहिले फरियाई ना पाए हो कि पहिले हियाँ अइहैं कि छोटका खिया जइहैं। अब बतावा, बताना कुल खाना बना के धरे, अब कि जान हुआँ छोटकी बहिनिया खिया जाए, वहीं खाए पी के अइहैं, त हियाँ खाना कुल का हुए, बहावे तो जाए। करा दिहु हमार बताना नुकसान। अरे तो बूढ़ा हमका कवन पता रहा कि पहिले भैया हमरे खिया अइहैं कि छोटकी बहिन खिया जइहैं। अब मान लिया पहिले यहीं चला जाते तो खाना पीना ना कुछ बना हुआ तब तो बेइज्जती हुआ तोहार। अब बेइज्जती के चक्कर में हमार तो बताना ढेर के नुकसान होई गवा, बना के रची के धरे यहाँ कुल। एक बात कान खोल के सुन लिया दुल्हन, अगर आज तोहार भैया ना आए तो फिर आज के बाद हम कहियो जाए ना देब नैहरे का, जानी लियो। अरे हरदम बहुत छरछरा रहती ने अपने भाई के, कहीं इनके सग भाई हो तब तो और मार कूरी डालतीन। एक महीना पहिले जाके पहुंची होतीन नैहरे, बैठी होतीन। मटकना नहीं के भाई के पहिले नीक के फरियाए ना पहिले आ जइहैं कि बिहान अइहैं, पहिले हमरे खिया अइहैं कि पहिले छोटका खिया जइहैं। आज अगर तोहार मुँह बोला भाई अगर ना आए हियाँ, तो फिर इहो जान लियो मटका कहियो जाए ना देबा तोका राखी बांधे, हाँ। अब की साल ना, एक्को साल ना जाए देबा। मारी बहुत छरछरा रही, राखी बांधे जइहैं राखी। हे भगवान, का जानी कहाँ रहि गए हमरे भैया। भगवान जी जल्दी से भेज दिया हमरे भैया का हमरे घरे, नहीं तो हमार बुढ़िया कहियो नैहरवा ही ना जाए दे हमका। हमार रक्षाबंधन रक्षाबंधन ही रहि जाए, यही नैहरवा में रहि जावे। लावा, एक दाईं जाए, उटाराई मारी ली, के जाना फोनवा लागिन जाए अब की हमरे भैया का लगा। देखी का भवा अबहीं तक नाहीं पहुँचे। इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। इसे समझो ना रेशम का तार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया, मेरे राखी का मतलब है प्यार भैया। छोटकी बहिनी, ई लियो 17,000 वाली साड़ी और प्लस 1500 रुपया पैसा और प्लस सोने के हार। ई है तोहार रक्षाबंधन का गिफ्ट, ले हना आपन संभार। और बड़ी जनी, ई हुआ तोहार गिफ्ट, 500 रुपया वाली साड़ी और प्लस 500 के नोट और प्लस 3000 के चांदी के अंगूठी। का रे मलकिनिया, ये त का कहत है? बड़की दीदी के त लइके आए रहे ना सोनवा का हरवा, का करी सोनवा का हरवा दीदी वाला? बड़की दीदी के सोने का हार कहाँ लुकवाए के धरे है, लाए के दे दीदी का। अरे बेटवा, एतना कह दिया थी हमरे संग ना, तो जान लिया बहुत बाटे। आखिर चांदी का अंगूठिया तो दियतीन बाटे ना, 500 का नोटिया बाटे, एक ठो साड़ी बाटे, कम बा एतना? तो दूसर केहू हुआ ना, तो इहे एतना ना पावत है, तो कहाँ हमरे सब दे दियत है। ए भैया, तू एका मटकी चाहे जेतना मनबे, लेकिन ये तोहार बड़की मान के बिटिया हुए, तोहार सगी बहिन थोड़ा ना हुए, तोहार सगी बहिन हुए, उहे दखिनाही खाली। अब तू उनका आपन बहिन मानत है, तो जान ले तब एतना कुल पाई जाती हैं, लेकिन अगर दूसरे खिया होती ना, तो ये कुल थोड़ा ना पाती, ज्यादा ज्यादा 10 रुपया पावतीन, 20 रुपया पावतीन। तो जान ले ठायन हमरे सब एतना कह दे दिया थई, एतना नियग चार दिया थई, कम बाटे, और केहू हुआ तो आज के जमाना में केहू पूछत ना है। हाँ, तो और का, अम्मा सही कहती हैं, आजकल के जमाना में केहू केहू के एतना करत ना है, वो तो हमरे सब ठारी है ना, तो कह दिया थई। राखी बंधाई एतना निया का चार दे दिया जात बा, एतना जान लिया बड़की जिज्जी का बहुत बाटे। ये बड़की सासू अम्मा जौनी है ना, ये बहुत चालाक है। यही नगवै लिया के मारा बलावत ही ना अपने बड़की बिटिया का है। आजकल के जमाना में केहू अपनन का ना दे पावत है, तो केहू पराया का दे भाला। वैसे भी जब आए गए हैं, तो कुछ ना कुछ देन का परे, कुछ तो हका बनबे करत है। तबो 500 का नोटिया तो देती नहीं, 3000 के चांदी का अंगूठी बाटे, 500 रुपया वाली साड़ी एतना कम बाटे बहिनी। इनके सगा भाई ना यहाँ तो तू ही न मानत है आपन बहिन, तो जान लिया एतना हमरे सब कई दिया था, एतना बहुत बाटे, नहीं तो केहू पराया के एतना करत ना, जाने कि नहीं। का हमारे सब जिंदगी में इनका ठेका ले है कि जिंदगी भर दिया करबै? ये अपने सगी बहिन बिटिया का दइन नहीं पावत है, चले पराए का दिए हैं, नहीं तो। अब जे आपन सगा बाटे वही का दिया लिया, हाँ, कौनो जरूरी ना ना कि सबका ठेका ले रहा, सबका लेके चला। ए भैया, यही ना, ये बिना बुलाए मेहमान हुए, इनका ऐसे कपार पे चढ़ाए रहबा ना, तो ऐसे चढ़ी रही है कपारवा पे, ऐसे तुमका बहकाए बहकाए लूट ही ले जाई हैं। बस माई, बस बहुत होइगा, कहा था अभी यक्का लफ्ज बोली ना, कहाँ बताई दिया था, हाँ, ना बहुत बुरा होइ जाए। अरे माई, कुल कवन बात बोलत है तैं? हाँ अम्मा, भैया सही कहत है। आज तक हमरे सब कबो इनका जन बाटे बड़का बाबू के बेटिया ना समझेन, अपने बहिन सगी बहिन समझा गा। अब भौजी तू कैसे बतलाती है कि अपन पराया बनाई दिहो? आज तक इतना दिन होइगा हमरे सबका शादी ब्याह होइगा, हमरे सब यस कबो सोचबे ना करन। आज तोहरे सब यस कैसे बतलाती है? बड़की भौजी तो कैसे यस कहती है कि अपन पराया बनाई दिहो हमरे दुई जनी का? जा, इनके सबके कहतउ नाई शरम लागे कि कहतउ शरम लागे हुए। अरे तोहरे सबका दिमाग खराब है, दिमाग तोहरे सबका मति मार गवा बाय। हमार बड़की दीदी हुए, हमार सगई दीदी हुए, ये पराया वराया ना हुए। एक बात कान खोल के सुन लिया माई, आज के बाद पराया ना कहियो, का हम बताई देत हई, हाँ, ये हमार सगी बहिन हुए बड़की दीदी। जितना ज्यादा हम अपने छोटकी बहिन का मानी थी, उतना ज्यादा बड़की दीदी को मानी थी। जितना अपने छोटकी बहिन का दिया बा, उतना बड़की दीदी का दिया बा। अरे दुल्हनिया, ई का बाटे? छोटकी के देहे है सोने का हार और बड़की के देती है चांदी का अंगूठी। हार जहाँ लुकवाई के धरे हो सोने का, तुरंत लाइके आ, तुरंत लाइके दे। हाँ ना, तो खरीद के लेके आए अपने दीदी का, तब का ले जाके पेटी में भर के धरे हैं, पेटी और बक्सा में। ए भैया चुप रहा, शांत रहा, माई सही कहती हैं। हम तो तोहार सगे बहिन ना होई ना, हम तो पराया होई। ए दीदी, तहूँ पगला गए है का? जब हम तुका जिंदगी से आपन सगी बहिन मान आए हैं, तो आज कैसे तू पराया कह दियो, कैसे कह दियो? कुछ ना, जैसे हमार छोट बहिन, वैसे तू हमार बड़ी बहिन। जितना हक वनके बा, उतना हक तोहरो बाटे, जानियो? एक मारा हम बाजारे गए रहन, तो जितना सामान अपने छोटकी बहिन की ताई लेहे रहन, उतने सामान तोहरे ताई लेहे रहन है। जब दोनों जने के दिए के बा, तो बराबर बराबर दिए बा हम। ए बड़की नंदरानी, हमसे बहुत बड़ी गलती होई गई, हमका माफ कर दियो। हमहिन आपन पराया ना समझ पायन, हमहिन सबसे बड़ी गलती करे न, हमहिन तुका पराया बनायन। नंदरानी, नहु तोहार भैया तुका बहुत मोहाथिन, अपने छोट बहिन से ज्यादा तुहे मोहाथिन, लेकिन एक ठो हमहिन रहन जन अपना पराया में अंतर करत है। हाँ बच्चा, हमरन सबका गलती बाटे। आओ जान बाटे, ओई दिन जब तू ना आए पाऊ तो हमरन सब फोनवा करे रहन तोहरे ससुररिया में, हमरन सब मिनहा करे रहन तोहरे माई से। अच्छा, तो ई माजरा बा। ए मोटका बिटिया, माफ करू हमरे सबका, हमरे सबसे बहुत बड़ी गलती होई गवा है, हमरे सबका अपने गलती का एहसास होई गवा बा अब। हाँ दीदी, हमरे सबका माफ कर दिया। अरे दुल्हनिया, भाई सोनवा का हरवा नहीं लेके आए अपने बड़की बहिन का? हाँ माई, हाँ जात है लेके आओ। काल ले जवन दीदी का सामान खरीद के लेके आई, सब निकाल के लेके आओ। ले जाए का बका बक्सा पेटी में लुकवाए के धरे हैं। हाँ, हाँ, जात है लेके आओ। बतावा ले, इतना अत्याचार हमारे बिटिया के ऊपर। आखिर हमारा बिटिया तो इनका बहुत मानत जानत रही, इनका ऐसे करे चाही। लिया दीदी, तोहरा सब गिफ्ट लाए आया। ऐसा भैया, अब खुश हो जा, तोका उदास हुआ के जरूरत नहीं ना, इतना गुस्सा करे जरूरत नहीं ना। वैसे भी हम चाची को बाती पर कौनो विश्वास नहीं करी थी। चाची तो मजाक में कुछ भी बोल दिया थी। चाची का बात यही काने से सुनी थी, वही काने से निकाल दी थी, चाहे जितना बोले दिए। अरे हमार दीदी, तू समझदार है, ये है वो। अरे तो भैया समझदार रहब काहे ना, अब तहार बड़की बहिन ठहरे हैं ना। हाँ दीदी, सही कहती है। ए दीदी, लेकिन अब वह रखिए पकड़ के खड़ी ना रह, जानी कि नहीं? हाली से बांधा, हमहू बांधी, कब से खड़ी है सुबह वैसे। हाँ, हाँ बहिनी, सही कहती है, बांधत ही। भाई के प्यार में क्या बल है, जिसमें